ए सैया, अई सुना, तैयार होत ह का? हाँ, जात है ड्यूटी। अच्छा, ड्यूटी जात ह तो गोइठा बनवत ही, खाइ ले, ओकरे बाद जाया। अरे, तू गोइठा बनवत हऊ, सड़ुआइनिया कुछ खाएस कि नाय? जब सड़ुआइनिया के अंदर तोहरे इतना ईगो आइ गवा बा, कहत आटे कि हमें बिट्टी, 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 बिट्टी जिन करा, देवरान जेठान हम सबे हई, छोटकी बड़की करे लाग बा। हमका अब दीदी नाय कहत है, कहत आटे, "ए जेठान, जेठान हो।" अलगे बिलगे होइ गई हैं सैया। देखा, हमरे उ अंदर तकलीफ बाटे, हमार छोट बहिन हईन, लेकिन उनकरे ऊपर जब दुख तकलीफ भिड़े, तबे उनका समझ में आए ना। चला ठीक बा, कौनो बात ना, लेकिन ध्यान द थोड़ा, आखिर है तो तोहरे बहिन। हाँ, उ त जानबूझ के हम चटर पटर बनाए, उनकर फेवरेट है, जौने उनका समझ में त आवई। और अगर हमार देखी देखा बनवई जइहीं, पहिले दाल पिसही तब बनइहीं, और उनकरे बनवई के सहूरई नाई ने, तब जानू जइहीं दीदी का रही का ना रही, थोड़ा समझ में त आवई चाहे ना। अब तू दुनो जनी अपन बहिन बहिन समझ ला, फिलहाल हमें लेट होत, अब हम जाता ही ड्यूटी। चला एक काम करा, तोहे पैक कर देत हई और एक्स्ट्रा दे देबे, अपने शर्मा दोस्त के भी खिया दिहे। चला ठीक। ठीक बा, चला। फटाफट लहसुन छोल लेई, चलत ही चटनी बनाउब खूब निक खटाई डाल के, और ओकरे बाद सिरका बटबई किहे, जुसही सब्जी बनाई देबई, अपन खाए लेबई गोइठा से। सैया के टिफिन पैक कइ दइ दे हई। ई के नाते त हम आपन बाद में बनवत ही है, हम कहे पहिले तू आपन बनई ले, तब ओकरे बाद हम बनई, नहीं त कहीं दीदी पहिले ही बनवई लागिन। पता नहीं का बनइन, सोचत ही बनई चुनई लेई, दू ठूक दइ देई पड़ोसनवो के। ओकर एक देवरान बाटई है, ओका जिए नाय देतई। का सैया, टिफिनिये भुलान जात है, लेहे जा। अब हाँ भुलाइ जात है, बहरे क वहाँ लइके खाबा, पैसा लागे, बढ़िया न मिले, नुकसान करे ऊपर से, और तोहरे पेट में पथरी बा, ध्यान दे रची, ख्याल रखा आपन। बतावला दीदी गोइठा बनवत हईन, अगर आज एक्के में रही होती त हमहू खाती आराम से, लेकिन इतना दिन तक एक्के में रही के का करी न, कबो कुछ बने खियउबे नहीं करिन दीदी, कतौ हे कह दे, हाउ कह दे, हमइन के दिन भर नौकरानियन के नाई खटावत रहीन। जाए द अच्छा बा अलगे होइ गए, हमरे बनावे अउबे नहीं करते। चलत ही पड़ोसन से कहबे बनइहीं और दुनू जनी मस्त से खावा जाई। जाए द दीदी का हम ना जब पूछे। जल्दी जल्दी बनाए ले, बहुत तेज हमरे भूख लाग बा। हे छोटका, का बनावत हऊ? जात रहे मुर्गा बनावे दीदी। हाँ तो ठीक बा, बनाए ला। हम कहत रहे ना गोइठा बनाए दे, तो हमरे दीदी बनावत अही, हमें बहुत पसंद बा, हमरे मुँह से पानी आवत कब से। इतना तेज गर्मी पड़ता, अब तोहार खाए के मन करता? तो खाए के मन न करे, अब दीदी बनावत अहिन, बगले महकत बा है घरो भर, तो हमरो मन होई ये बनाए दे, तू हमरे बनावे ना आउत है। बनाए तो देबे करब, तू हमार चिकनवा बनाए दे, हम तार गोइठवा बनाए दे, और कुल सामान तू लियाबू, हम ना लियाऊ। देखा, तोहरे हियाँ बा है तो तू आपन यूज कइले, बाद में हम तोहे दइ ले आपन सामान। चला ठीक, यही बना ली, तोहरे खींच ली तो चूल्हा फूकब। हाँ, यही बनाई ले। ठीक बा, जा दाल वाल भेवा, हम तोहर चिकन बनावत ही। बनाई दे। हाँ, जल्दी जल्दी बनाओ, जब से सूंघे आई ना, हमरे मुँह से पानी नाई रुकत एको बूंद, जान ले। ए पड़ोसन, यहाँ आवा। का भा दीदी? अरे हला हला मजे गोइठा बनाए रहे। हाँ। आ हमरे केहू खवारा नाई रहा। हाँ दीदी, का करबू, मजे के बनाई। अब जानत हू, पहिले दुई जने रहे, खूब खाए पिए, और पातर चीतर भले हईन, हाँ। खाए में तेज रहीन, कुल चूकी जाए। अब केहू बा नाई खवार, और मजे गोइठा बनाए रहे। आज दीदी हम खाना नाई बनाए है, दई दे खाई लेबै। हाँ, तोहे बनाउहू के न परे। हाँ, संझक के बनाए। ले दुनौ परानी खात जाया मजे से। हाँ। ई कहत ही अपने बना रख जिन दिहू। ओन्हे का करे दे, वो तो पटियाई करथिन। ओ उनकर चहेती नहीं ना तो उनका जिन दिहू। हाँ। हाँ, धीरे से दबाई के खाऊ। हाँ। और ओकरे बाद काल फिन अउरी कमच बनउबा, रुई के पत्ता के पतौरा। अरे दीदी, तू तो बड़ा आइटम बनवत हू। का करब, अब दुई परानी है, ये आइटम पाइटम बनाउब खाब। हाँ। जेकरे सहूर गुण रहे, उहइन बनाए खाए। और का न? हाँ, जे लुआ छाप रहे, उ का करे बनाए? तोरे बहनी के नाई बनवई आवत ना। ऐसे जिन कहा, हमका गणिये जर जाए, अब हाँ सुन लेइहीं, तिही होइहीं, सुनत होइहीं। जानत हऊ, अलगौजी भले भई बाइन ते कई घरे में। हाँ। कहत ही, ऐसे लइके जा, ओनहु हाल चाल पूछ लिहू जान बूझ के, जौने जारी जाए। अरे दीदी, काहे ना पूछ लेबै? जा हाल चाल ले लिहू, गोइठे वरज के महकाई दिहू। हाँ, जइए सुन। हाँ, ठीक बा, जा बर्तन पहुँचाई दिहू। ठीक बा। डंगरा के न्याय जिन केहू के धरे रहि जाई, बर जब फेंक देई। अरे नाही दीदी, पहुँचाई देब। कहाँ गई रहू? अरे तार दीदी गोइठा बनाए रहन, देहे हईन है। अच्छा। मजे के बनाए रहीन है, कहिन ला पड़ोसन लेहे जा। तब इतना ही मजे के रहा, दुई तीन ठमौक दे दे। काहे तोहे दे दे, हमरे बुढ़ऊ बुढ़ऊ है ना, मनसेधू हन, खइहीं न का? हाँ, तो सब खाई तो ठीक बा, एकाध दू दे देबो, घट थोड़ी जाए। का करे, अलगियाई गया हो? अलगिया न होतू त खातू न का? है देखा, देइ क होइ दा, नहीं तो मत दा, जानू, अलगियाए वाला बात मत करू हमसे। झूठे अलगियाई गयो बनरी कहे में। हाँ, जा हटा यहाँ से, नहीं देइ क बा त लइके जा, हम बनरी खुद बनाई के खाई लेबै। आई हो, एक तो आई हो मंगनी हमरे घर से लइके जात हो, उल्टा में सुनौते हो दो बात। कंटे पर आना ही से। बहुत बोलत ही ने। छिनारी किहाँ दिन रात बर्तन ही घिसई क परा बा। एक में रहे तबहु करत रहे, दिन रात खटत रहे। अब अलगे होइ गई है तबहु। एक में रहे त एक फायदा ई होत रहा कि दीदी कुछ अच्छा आइटम बनाई देत रहिन त खाए के मिल जात रहा। अब अलगे होइ गई हन त अकेले रोज रोज नया नया आइटम बनाई बनाई खात हइन। हमें ललचावत हइन है, महकाई महकाई पड़ोसन के बोलाई बोलाई देत हइन। हमें तो देते ही नाहीं है। अगर एको बार पूछे होतिन त हम नहीं होती थोड़ी ना, भले झगड़ा करे रहे त का भवा, लेकिन एको बार पूछिन नाहीं। हमार बहिन है न, अलगे होइ गई है तो ना पूछी। चला जाए तो कौनो बात नहीं, वैसे पड़ोसन से कहे रहे, वो बनावत हइन, चलत ही खाबई। और साला सोचत ही इतना खटत ही दिन रात, एको मिनट का आरामो नाहीं मिलत है। सोचत ही चली जाई कुछ दिन अब अपने नैहरे, मम्मी पापा के साथे रहबे, कुछ आरामो मिल जाए। भौजी यही नो बनही खियही, कम से कम कुछ दिन आराम करे के मिल जाए। चलत ही पड़ोसन से अपन कुल गहना गुरिया मांग लेबे और चली जात ही कुछ दिन बाद नैहरे, आराम से अपन घूमब टहरब, यहाँ झंझट छूट जाए। जात ही हाथ धोई के मांग के लियाओ और जात ही। साला अकेले रही रही के ना हमार दिमाग खराब हो गया भैया। दीदी यही ना बोलबो नहीं करती, नहीं सोचतीन कि बनाए आई तो छोटवार बहिन हवई, हमहिन कम से कम जाए के दई दे, उ नहीं बोलत त नहीं तो कुछ नहीं। जाए द, मत पूछे, मऊ जात ही अब अपने नैहरे, जात ही पड़ोसन से कुल मांग के लियाओ अपन गहना गुरिया। कहाँ गऊ हो, यहाँ आवा। अरे राम रे राम, कैसन कहाँ गऊ हो? एस बोलत हऊ, आज अलगे होइ गयू तो बहिनिन कोरी गाँड़ कई खड़ी हऊ। उहई हाल बाटे, मनई कुकुरऊ के प्यार से बोलाए के कौरा नाई देत है। तू, तू, ले, ले, कूर, कूर कई मनई बोलावत है। तू तो हऊ कि भुलाए गया हऊ अपने परान, कौनो उठाई नाई बे। वही पड़ोसिनिये डंगरी बनरी काम आए का गणनतवा जोड़े हऊ। जब भगबू गाड़ी में कीड़ा अटके ना तब याद आए बहिनिये। और एक बात गांठ मार लू, जब गाड़ी में किरौना रेंगे ना तो दीदी ना अइहीं तब निकालै। इतना ध्यान दिहू, रहा एटीट्यूड में। हाँ तो तोहे के बोलावता और यहाँ आई तोहर साड़ी देई। जानू तोसे बोले नाहीं आई, हमें बोले के शौक नाहीं लगी तोसे। तो साड़ी देहे रहे त न लेबू का? ना लेबै, इही बात महाभारत फाने रहू ने। तो हमार कुल चीज ये लौटाई दे। काऊ और बा तोहार? काऊ और बा? अंगूठी जौन देहे रहे तोहे ऊ दई दे। अच्छा। और जौन मोबाइल यूज करता हूँ हम गिफ्ट दे रहे बियाह में तोहरे ऊ दई दे। और जौन नीला कलर का साया और हरियर साया रहा हमार ऊ दई दे। और तीन ठे साड़ी जौन दे रहे करे पहले ऊ दई ना आवा। हाँ तो बियाहे से पहले हमार भतार जितना कमात रहा लेत रहू, बराबर होई हिसाब। तो के बियाह में कुल खर्चा करे रहा? देवरे के बियाह में अब सास ससुर हैं नाय, जितना खर्चा भा कुल हमहिन करे ना, 8 लाख निकारा लियावा। हाँ तो इतना मऊ बनाए खियाए, इतना दिन तक करे जानू, ज्यादा जिन बोलू टिपी वाह, टिपी। बनाइन खियाइन तो ओकर सैलरी लइही। गजब बोलत हू, बनाऊ खियाऊ तुहू के वसूलबू का, हम नाय करे इतना दिन का? कऊ करे रहू, अलगाते मानता, गोइठा बनवत हऊ, पूड़ी पकवान बनावत हऊ, पूछू एक्कौ दिना। ललचत हू का? ई बोला ना, बनल जा तो हऊ, तोरे जांगर होइत है। काहे हम ललची, हम तो वहाँ कहीं काहे पड़ोसिन को बनवत हईन, जात है खाई। इहे दरे दरे चाटा चटुआही करा। अच्छा। एक दिन जब गड़िया मटके ना लड़िए, तब समझ में आए, जान लिहू। और अड़ोसन पड़ोसन खिए इतना जीभ चटाकी करता हूँ। मम्मी तोहे का समझाए रही जब नान के रहू? जब नानी खिए गई रहू, बगलिए जब पूजवा पगलान रही, तब का कहत रही मम्मी? कहत होई जौन कहत होई, तू अपन ज्ञान अपने पास रखत, तोहू पड़ोसिन के बोलाए के दे दू, उ तोसे ज्यादा मिठान हम बा। दे देत है, चाटी त नाई। और तू जाए जाए चटुआही करे अहू, भगबू उहे पूजवा ने भुताबू ने, तब समझ में आए। हाँ, हम भुताब त अपन देख लेब, तू मत बोला हमें जानू। और वो तोहरे ओरी में कटोरी गई बेखनी, वो लिया के दे दे। अरे राम रे, एक कटोरी नाय बर्दाश्त होता। एक काम कर, जो बुजरी तहूँ लेके आऊ हमार, जो। बहुत बहिन रहे, छोट बहिन रहे, बहुत इतना सहे तो सहे, अब ना सहबई। जो हमार जौन कुल साया अंगूठी कुल कहते लेके आऊ दे। एक बाप ना देब, हाँ। एक्कौ ना देब। तो कत गरियो तो लाज लागत, गरिएबू करत हमरे माई बाप पे जाए। छोट बहिन है इने रांड, देवरान जेठान बहिन भतार काटऊ। मत का करे बनाए रहू देवरान, माँ कटोरी ले जाके पहुँचाए दो, हम जात है नैहरे अब। ले आपन, ले जो। ए राड़ो, अपन लई ले, अपन लुगरी 300 के लई लो, सी अच्छा अच्छा हम खरीद लेब, जानू नाई। बतावला जाबे रहे आज नैहरे, तब से तबीयत खराब होई गई अचानक से। पता न का होइ गे, चलत ही पड़ोसन के फोन लगाइ के बोलाइत है। हेलो, हाँ पड़ोसन, कहत रहे रची घर आउ तू, काम बा। ठीक बा, आवा। ओ एक हमार हारे गाढ़े साथ देथिन, देखा अब आवत अहिन, उनसे अपन काम करवाई ले रची, उठे के हिम्मत ना इंशाल्लाह, न तेज पियास लगी बा। का बा हो, बहुत जल्दी बोलाई लिहू? कहत रहे पड़ोसन, हमार तबीयत बहुत खराब बा, हमार रची काम कइ दे तू। अब कवन काम कइ दी तारे, तू न करे। एक गिलास पानी लिया के दे दे। ये तार गोड़ धोआई करे यही क्या? इतना दूर से बोला हुआ पानी लेबे तू? ई कैसे बोलता हो? हमार सखी है, उ तो कह देबो। का सखी है? जब से तोका आपन सखी बनाए है ने, कुल हमरे खर्चा जात बाटे, तू का करता हुआ? घरे नून, तेल, दाल कुल हमही लगावत है, खाए का अपन थरियो ना धोतू तू। अरे त सखी है, उ तो एमा नून, तेल कुल जोड़बू का? सखी से का मतलब है? इतना नाई सखी है कि जौन है गुलामी करे चली, सबके बर्तन धोई, घरे घरे नौकरानी भई है का तहार हम? अच्छा ठीक बा, मत कुछ करा, एक गिलास पनिया लिया के दे दे। पानी नहीं आके दे दे, उठ के ले लू। हमके इतना दूर से बुलाए तो के हमके देवे चाहे हम तोके दे। जब से तोसे हम दोस्ती करे ना, हमार कुल चौपट होत बाटे, का सही होत बा? ऐसा हम काउ कह दे है? बहुत कुछ करे है, कहे लायक नाई ने। अच्छा ठीक बा, देखा इतना दिन से हम तोहरन कहे से चलत ही ना, त हमें एक गिलास पनिया लिया के दे दे, आज हमरे मुसीबत आई तू साथ ना देबू। इतना नाई अपाहिज भई हो, पनियो ना ले पाबू तू, समझू, उठ के लाई ले। चक्कर आवत गिर चक्कर नहीं आग आवत है तोहरे। बतावल भैया, नहीं सखी उम्मीद रहा है, नहीं के कहे हम अलगे होई गए। आज एउ ठेंगा दिखाई दीहिन, एक गिलास पनियो ना लिया के दीहिन। कैसी कही अब भगवान। अरे बिट्टी ले, तबीयत तोर खराब बा, ले पानी पी ले। अब देखत काहू न पीबू का, हमरे हाथे के लेहे जाता ही तब। नाहीं दीदी, दे। अब मुसीबत बाटई है, दुनिया काम आइ जात है, अब घरे के मनई सगई होई के ना कामे आउ, तौर के आए, पी ले। रहे दे, आज परेशान जिन हो, जाता ही बर्तन उर्तन धरब, तोहार माज न उबई, तोहार हिस्सा खाना आज हम बनाई देत ही, तू आराम कर ना, रेस्ट मारा, हम बनाई देत ही, और तोहरे जीजा से दवाई मंगाई देत ही। बतावा ला, अपने दीदी के हम अलगे कई दिए रहे और आज उहे दीदी हमरे मुसीबत पे कामे आइन। अगर आज एक गिलास पानी न केहू देते तो आज हम ही मरी जाती, केहू न हमार साथ देते। बतावा ला, इतनी अच्छी आइन हमार दीदी, हम उनके पड़ोसन के कहे कहे हम अपने दीदी से अलगे होई गए। हे भगवान। बिट्टी के इतना तबीयत खराब बाटई है, अकेले परेशान हो त कहू नाई पावत, झगड़ा झंझट कई लेहे बाटई त। अब हम हई बहिन, हम न समझब त और के समझे? सास ससुर त हन नाई कि जाई के कही दे उनसी, ए सैया, भेज दे इनका, चला जाए तनी दवाई उवाई लेहे आवई। का हो? कहत हई ना, सड़ुआइनिया के तोहरे तबीयत खराब बाटई है। अब जितना बोलिन डोलिन जवन कहिन चला जाए दे, हम बर्दाश्त करत हई, बड़ी बहिन हई, हम समझत हई, मान लो उनकरे अंदर ना समझदारी बा, हम न समझब त के समझे? तो सोचत हई सैया ना कि दवाई उनका देवाई दे, और न दवाई देवाई पावत मेहरारू हईन, अब लगे हन देवरऊ कि जन कौनो खुशखबरी न होई, तो उनकर पोस्टमार्टम कराई दे। पोस्टमार्टम? हाँ, पता चल जाए न पेटवा में का हुआ। कही त थोड़ के पढ़ी लिखी रही होतू त हमरो जिंदगी संवर गई रही होत। हम इतना पढ़ा लिखा है और तू बतावा, ओके अल्ट्रासाउंड कहत हन। हाँ, अच्छा, अल्ट्रासाउंड। पोस्टमार्टम कब होत है? जब मनई मर गया था। अरे, गलती से निकल गई सैया मुँहा से। त ठीक बाटे, हम लियाए जात है, और नहीं त कहीं डॉक्टर बुलाए दे, चेक कर ले। हाँ, त इहीं बोलाए दूँ, कोमा में चली जाई। अरे, मशीनिया में जौन ना चेक करत हन। उ कोमा बोला जात है? हाँ। का बोला जात होगे? कोमा बोल जात है, जेमे कुछ अलाउ नाई रहते, कुल निकलवाए के मशीनिया में डालत हन उनमे। ओ एमआरआई होत है। अच्छा, केकर माई? एमआरआई होत है पूरे बॉडी के, उ जरूरत नाई बोन है। तो फोटो खींची ही क्या बॉडी? उन्हें अल्ट्रासाउंड के जरूरत बाटे, ढेर बहस तै जिन कर, तै दिमाग जिन खराब कर। ई बताओ कि हम जाई दिखाई देई कि छोटका जाए दिखावे? ये हम कुछ बोले लागी त तू हमें डांटे लागत है। अच्छा, हम कह देत ही। अब हाँ, देवरान जेठान के लड़ाई के होय, तो तोरे बराबर एकदम बुद्धि आ जात है। अब ई कुलिम बुद्धि काम नाई करत, अंड बंड बोलत ओका है। बिना तो हम चढ़ीन बैठा भाई। चढ़ीन बैठा। एक काम करा, हम सोचत ही ओका भेज दे, हम मराई कराई ले। ये मराई। एमआरआई। तो ओकर जरूरत ना है, खाली अल्ट्रासाउंड होए, भेज फट से, हम लिया जाते कराई के आइत। बिट्टी, अब आपन तई ख्याल रखे, केतनो नाई अब अपने लिए नाई, तो जवन तोरे पेटे में बा ओकरे लिए, है कि नाई? हाँ दीदी, ठीक है कहा था। हाँ, अपन अच्छे से ख्याल रखू और कौनो काम धंधा तू करू जिन, हम कई लेत ही। और अलगे बिलगे होए वाला जौन सपना तोहर रहा, उ सपना ही रहे दे जानू। अब हम बनावत ही, एक में खा, मिलजुल के रहा, जानू, अब पेटे में लड़किया बच्चा बा, और केहू तो हमरे तोहरे अलावा बा नाई कि तोहार ख्याल रखइ आए, तोहे पूछइ आए। आज के तो तू कई लेबू, और कल के जब 6 महीना होइ जाए, 7 महीना होइ जाए, आज बिहान होइ लगे फूले, गोड़ भारी होइ जाए, तब के करे बतावा? हाँ दीदी, तू सही कहत हऊ। हमका तू दीदी समझू, लेकिन हम तोहे नाय समझ पाए रहे दीदी। हम पड़ोसन के कहे कहे आज हम तोसी अलगे होई गए। पड़ोसन के कहे मतलब? दीदी, हम तोका सब बताए देत ही। ओनही हमें चढ़ाए बढ़ाए रहिन साड़ी बिदा, तबे हम तोसी झगड़ा करे लगे, तब हम अलगे भए। तो तू दूध पियत लड़किया हो, केहू तोहका चढ़ाए बढ़ाए देस और तू चढ़ गयो? तोहका इतना समझावत रहे कि ध्यान से कर, कल के तोहे पछतावा न होए, दुख पड़े। जा पड़ोसन के बोलाए लियावा, कह दे हम लड़किया होइए अब हमरे, चला तू माथ धोइल, जा बोला लियो, देखी कह देथिन। फोन किए रहे दीदी, हम कहे आवा एक गिलास पानी दे दे, चक्कर आवत, तबीयत नाय सही बा, आइन उल्टा चार बात सुनाई के चली गईन। तब इहे याद देखा, गणतवा जोड़े रहू और इतना ख्याल रखू, आपन तो होता ही नाहीं हन, पराया केहू आपन होइहीं क्या जानू? तो तू उनके हियाँ जाके चटुआई मटुआई जिन करू, अपना बिदा पहिले खात रहू, जवन होत रहा चले। अब तोहरे पेटे में बच्चा बा, कुछ भी ऊंच नीच खियाई देही ने, रान परोसी केहू केहू क होता ही नाई जानू। पेटे में लड़किया बा, आजकल वैसे जवन जमाना चलता, कैसे भगवान एक औलाद दे दे, वही बहुत बा। देखत हऊ जेकरे नाई बा, कहाँ कहाँ नाई मूड़ पटकता, दवाई दर्पण, केहू वैद के लगे जात, केहू आयुर्वेद खाता, केहू का खाता। हाँ दीदी, सही कहत हऊ तू। अब हम केहू के हियाँ ना जाब, ना कुछ खाब पियब, हम अपने घरे रहब, तोहरे साथे मिलजुल के रहबे। दीदी, हमसे गलती होई, हमके माफ कर दे। अरे कौनो बात नाय, हमार छोट बहिन हऊ, नैहरे में इतना दिने गलती होत रहा त का हम कुछ कहत रहे? और कौनो दिक्कत नाय ने, कम से कम सही समय पे संभल त गऊ न, कुछ अबे बिगड़ा नाय बे, अबे कौनो चीज नाय बिगड़ा बाटई है। सही कहा। दीदी हो, पूड़ी और खीर बखीर बने रहे, ला लइ ले। अच्छा, खीर बखीर दू दू चीज बनाए हो, गजब। हाँ। चला बढ़िया बाटई है, पूड़ी उड़ी बा, ठीक बा, तब धई दे, हम खाई लेबै। हाँ, एनहू के दे दू। काहे ना दे देबै? चला ठीक बा। हमका छुच्छे ना दे, अच्छा ना लागे। सही बात है, खाली ना दे चाहे। ठीक बा, तब अब हाँ आइत है, चला। ठीक बा दीदी, आओ। बतावे जात रहे, हम सोचे बताई देई, लेकिन मम्मी कहत रही 3 ऊन महीना डाँकई दू, ओकरे बादे केहू कुछ हल्ला करू कि लड़किया बा कि नाई बा, है ना? इहाँ मनई के आँख होत है, केहू तरेर दे त पता लगा खराब होइ जाए। और इतनी बड़ी खुशखबरी सुनावत हू, और का चाहे, देवरो कितना खुश होइ जइहीं। अबे उनका हम बताए नाई है, बताई दे। और ई पूड़ी बखीर हम खाए ले, तब तू खाऊ। हाँ दीदी, सही, नहीं तो हम खाबे न करब, दूसरे के हियाँ का न जाए। हाँ, नाही जैसे तोहर मन ना मानई, होत है, पेटे में लड़किया रहत हन, मनई और ललात है। हाँ। हम पहिले खाए लेब, तू खाए लेबू, रच के तोड़ के गिराई देहू, तब ओकरे बाद खाऊ, ठीक बा? ठीक बा दीदी। अपन ख्याल रखा, रुका, हम तेल लइके आवत ही, तोरे मूड़े पर रख देई तेल। इतना दिन से फैशन में हऊ, उड़ावत हऊ बार, तेल ओल लगावत नाई हऊ, ओइसे हम लगाई देत रहे। अब महीना भर से अलगान हऊ, बार देखा कैसन भा बा कोर्रा कोर्रा। हाँ दीदी, सही ले आवत ही हम, तेल ओल लगाई देत ही, चिंता मत करा। बतावल, हम अपने दीदी के इतना बुरा भला कही देहे वहाँ दिना, उनके पड़ोसन के कहे के वजह से। और हमार दीदी इतनी अच्छी है ना, आज हमरे ऊपर इतना बड़ा मुसीबत पड़ा बा, हमरे दीदी ही हमरे कामे आवत हन, पड़ोसन एक गिलास पानी तक ना दीन हमें। जाए दो। काव सोचत है बिट्टी? कुछ ना दीदी, जवन गलती कई देहे, उ नाई इतना जिन सोचा बेटा, छोट बहिन की नहीं हऊ, हमरे लड़किया समान हऊ। महतारी के बाद बड़ी बहिन ही महतारी होतिन, जानू कि नाई? अब देखा, तू इतना ज्यादा अगर स्ट्रेस लेबू, तब लड़किया पर असर पड़े ना। हाँ दीदी, आवा, सही नीचे बैठा आराम से, धीरे से उठू। दीदी, हमें एक काम याद आइगा, हम आवत ही तब दबाऊ मूड़। काम याद आई गया? हाँ, बहुत जरूरी काम बा, आवत ही ना। का भा, बाथरूम जाबू का? नाही दीदी, हम आई गए। कहाँ जाबू, बताए तो दा। आवत ही तब। हे भगवान, आराम से जाओ, इतना तेज तेज जिन भागा। अबे काहे, आपन ख्याल रखा, एहर ओहर जिन जा। पूड़ी उड़ी ताई बिही, लग गई दौड़ी वहीं के था भी नहीं, हे भगवान। पड़ोसन, पड़ोसन, जल्दी बाहर निकला। आज का तो जो फाड़ डालबू का तू? फाड़ ना डालबे, कब्बे के बुलावत ही, निकलत काहे नहीं हो? हाँ, काम करत रहे हम। हम कहत रहे हमार जौन गहना तुहे दे रहे कुल लिया दा। कवन गहना, कैसन गहना, हमके कब दे रहो तू? ई कैसे बोलत हो? कब दे रहो? कौनो दिन तारीख ते होए, साइन वाइन ते करे हो, इतना बड़ा जौन है माल रहा। साइन वाइन कैसन यार, जब हम अपने दीदी से अलगियाने हैं, तू आई रहू हमरे घरे, कहू तो कि दाम ढाई दे, नहीं तोर दीदी चुराई ले जाई झगड़ा। हम नाई कह रहे, हम कुछ नाई कह रहे, हमें कुछ नाई याद बा, जानू नाई। का झूठ बोल देत हो मुँह पे? झूठ का बोली, अगर तू हमके गहनवा देते ही रहू है, कौनो कागज पे साइन वाइन करवाए हो तू, कौनो खत पत्तर आते ही ना पता चलते हमके गहना देहु ना देहु तू। अच्छा, आपन हार याद बा, हमार इतना सारा गहना ना याद बा तोहे? हमें का करे दे रहो, हमें ना मालूम तार गहना कौन बा। हो? बतावत ही का भवा, देखा हम जब अपने घरे अलगे भई रहे ना अपने दीदी से, हाँ। इन गई रही हमार कुल गहना गुरिया उठा के लेके चली आ रही, धरे रही, कायम धाई लेती, जब काम लगे तब दे देब तोहे। तू पागल हबै कि उ अपने दीदी के देहे हो, तू धरे होती न, जंगल चोट्टी न हबै कि बेच खा धई ना होई ही। हम इनके बाते माई के नहीं दे दे, अब कहते हमरा लगे तोहार कोनो गहना पता न कौन पागल चोदे दे रहो, हमार नाम जिन लगाओ, समझू ना, हमके नहीं दे रहो। ना मारे मोहना अंदर हो गया, तू इनके दे रे भुलाई गऊ का? बेच खाई नहीं होई, अपने भतारे के दे दे होई, समझू, अब तू कहीं भोगत जा, अपन तू हो जाए, जा। तोहरे वजह से हम मार खाइए। तू हमें का मारत हो? रुका, हम अपने दीदी के जाते बुलाई के लियाउब ना, तब तोहे बताई। हे दीदी, यहाँ आवा जल्दी से। का भवा, कौनो दिक्कत त नाई भा? दीदी, हमसे एक ही बहुत बड़ी गलती होइ गई बा, बताई? पागल हो तू, गई रहू ऊपर, चाटी ले हो वो पड़ोसन खाते कुछ, तोका हरके रहे ना उनकर हाथे कुछ खा पिए जिन, तू तब पगलान रहू। उ बात नाई न दीदी, कुछ और है। का बात बतावा? दीदी, डांटू जिन, बताए देत है। तो बताओ तो पहिले। दीदी, जवन तू हमके गहना दे रहू ना, हम पड़ोसन के दे दे रहे, रखे बे, आज गए मांगे त कहथिन कौन गहना, कैसन गहना, नाई दीन हमका एक्को। का कहत है? तहर मतिये मारी रही क्या? मन कहत दुई हाथ मारी खींच के तोहे चट चट, लेकिन पेटे में लड़के बाटे, यही नाते शांत ही, नहीं तब हाँ ना तोहे बतौती। इतना बेशरम, तोरे शरम ना आई, इतना तोर मतिये मारी रही, ओकरे चक्कर में ते गहना कुल दई देहे। दीदी, आज कहत रहिन कि दा हम रख ली, नहीं तोहर दीदी चोराई लइहें। चटाई चटाई के मोहनी दई देहे होए। पगलाई गए रहू एक चक्कर में, अपने बहिनी पे नाय भरोसा करू, हमसे उठाई के अड़ोसन पड़ोसन के दई देहू, जेकर कौनो ठिकाना नाय, आज हइन कल के न रहे, कतौ भाग जाए, रच के तू सोचू नाय, हमका बताई के देहे रहू जौन हम चल के लड़ी उनसे मांगी होंगी। दीदी, नाय बताए रहे, गलती कइ दे, अब माफ कइ दी। गलती का कइ दू तू? गलती नाय, बहुत बड़ी गलती कइ दू पगला। घरे कुर्दी जंगेले में नाई दिहू, 5 लाख का गहना गुरिया रहा, लुटाई दिहू तू। इतना भरोसा गैर पे कइ लिहू तू, यह या जा मांगा जा, तब तक कहत रहू बहिन कौनो जरूरत नाई तोहरी, उ ना जा मांग ले जा। दीदी, चल के मांग ले। तोहसी देख के गहना नाई बर्दाश्त भवा, एक ठे नथिया नाई देत रहे, तू छोड़ लिहू, मांग लिहू कि कुल हमार दई दे, कुल गहनवा उठा के दई दे ओका। हाँ दीदी, पूरा दे रहे। चूतिया कतौ का दुष्ट नहीं त कुल उठाए के दई दिहिन, एक दू ठे दे होती नहीं हो चला। मारू एकदम सत्यानाश कइके बैठ गयो। चला, तू तो सोड़िये ही धोए देबू, आवा चला मांगी। चल त बताई थ ना, इहे ही ना। हाँ। कैसन केवड़िया बंद करे हईन? वैसे ही त वहीं आए रहे तब वो बंद करे रहीन। इनकर आदमी है बा का घरा में? नाही, उ का करे दिना में गए ड्यूटी पानी। तो जब केहू ना आने तो के कहलक बंद करें, कुछ होत ना हो अंदर में। पता नहीं। ए पड़ोसन, बनरा। कौन है रे भतार गाड़ी? अरे हम हई, कनवा फाड़ देबू का? का करे ना ते खटखटा जात हू, एक ते एक ते तू परेशान कइ थे ना हो। अच्छा ई बतावा, हराम मोहगर ना चार दिन जैसे मंजन नहीं करे हो, का देख बोला दूर होई बोला। ई कहत रहे कि हमरे देवरानी के तू पूरा गहना गुरिया लेके धइले हो। हम गहना वाला नाई लेहे दीदी, अगर इन गहना देहे होती ना, अभी तक ना बड़ा माल रहा है, साइन उइन तो रखे न हुई, कुछ तो रखे हो, सबूत तो चाहबे करे, हमके कब दे रहे मालूम है नाई हमके। बतावा। देख ला दीदी, हमसे बहकाए के ले ले रहे ना, साइन वो थक बहाना करिन, तब तो नाई कहीं ना, साइन कर दे, लिखाई दे। हमें नाई मालूम कब दे रहे जानू कि नाई। भुलाई गऊ तो। जब से तारे इनका झगड़ा भरा, हम उतई नाई रहे ई नाते। त ठीक बाटे, ऐसन बात बा ना, काली माई से जाता ही बिचरवावे, खून हगवाउब, जे लेहे होए खून हगे, नहीं तो चुपचाप दई दे, बाद में गाड़ी से खून भलभलाए तब जिन बोली। नहीं दीदी, हम नाई लेहे, ई पता न कौने दे भतार गाड़ी के, खुदे नहीं मालूम कौने दे है। अच्छा, हमरे लगे ऐसन ऐसन ओझा हन ना, चली जाब अगर ओझवाई देबै ना, ओझाई कई देही ना, जे ले रहे खुदे दौड़त का ऐसे गहनवा दई दे, नहीं तो गणिया में कीड़ा ओलियाई आई जाए, इतना ध्यान रखू। हम नाई लेहे, अगर कौन भतार गाड़ी ओकर गाड़ी में कीड़ा न पड़े, सड़ जाए। जवन लेहे होई ना। हाँ। यही ले हैं दीदी, ये झूठ बोलता है। देखा निकाल दे अगर होई ते। आपन पहने है देख ले, हम की और नाई पहने। ठीक है, चला जा चेक करवावा। हाँ, हाँ। कहाँ अंदर में जाबू? हाँ, दीदी, हाँ। काहे? मार आदमी सोवत है। आदमी सोवत है ना, आदमी तहार रोज 8 बजे ड्यूटी जात है। आज इतवार आ, छुट्टी पे। इतवार आ तो सोमवार आ। पगलैया हू का एकदम, हमें लागत गणिये किरौना मुड़वा में रेंगैया का। तोहरे रेंगे रेंगे मोटका के झापड़ हो, पलट पुलट जाबू है, पक चोदिये से पूछे ना के के दे रही। अब अब एक हाथ दे दे। का एक हाथ दे देबू? बुद्धि त रहा नाई, लुटाई देहू है। और तू चली रहू हमार घर बिगाड़े, उझार में आऊ, पूरा अलगाव जी करक धइने आऊ। हम का अलगाव जी करे, इनके ना बुद्धि रहा, नान के लड़के हैं, इनका दूध पिए थे छट्टी बराही के। देखा, देखा, सहूर सीखे, कहत रहे ना, जब गड़ियम किरनवा रहेंगे तो हमरे लगे जिन आऊ। बकचोद कतौ का चूतिया नहीं। एक काम करा, तू कहत हो तोरे लगे गहना नाई बा ना? हाँ। नाई बा, हटा चेक कराई दे। कहाँ चेक करबू? ई केवन बात बा, तलाशी ले दे। कैसन हमार आदमी सोवत बा? आदमी सोवत बा, कई दे इहाँ कहबू, अबे कहू संडे नाई बा, मंडे नाई बा, दकाऊ बा, आदमी नाई बा, फिर आदमी करे सत भतरी है का? मारे स्कूलिया वाला बॉयफ्रेंड आए, तू का करी एगो? केहू आए हो, आए फेन बा, मारा बाबा, ये चप्पल उठाई, चंडवे फाट जाए उनकर, हटा चेक कराई दे। काहे चेक करवाई, ऐसे कैसे अपने घरे तलाशी लेवे दी केहू के? इतने भल मनई हुआ, तलाशी दे। हम ना लेवे देब, हट जाओ। अच्छा, ना देबू ना? हाँ। ठीक बाटे है। हाँ। हे भगवान, हे देवी भगवती माई, जे ले हो ओकर गांड भकोंदर हो जाए, ओकर भतार मर जाए, रांड रेवा हो जाए, उजरकी पहन ले, ओकर बेटवा लंगड़। ए मोटकी, चुप कर रे, कितना सारा बे। ओकर बेटवा लंगड़ हो जाए, ऐसे, ऐसे। चुप रहा तू बहिनी, इतना गरिया खाई ना बताऊ है। तब जा लिया एकदम और गहना। हम ना ले आई। देखा, बहुत डैनिया के नाई होता। ठीक बा, जे लेहे होय, ओकर गड़िया फाट जाए, उहउ लंगड़ हो जाए, कोढ़ धइ ले, बुढ़ाई दे। देता है दीदी। हाँ, दा। पर एक आँखे महूक चाहे, इतना दिन से रखे है, कोनो तो बियाज उआज रह जाए ओकर। हाँ, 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 जा, लेके आवा। दूध दे के खे दे। कुल लिया बता। दीदी। बैगन, अब देही, ले, दुष्ट कतौ का, तोरे वजह से कुल भा है। बहुत हराट मेहरारू बाहिन, आज हमें पता नहीं चला। दे, आई, आई चाटा। रुपे। हार। अल्लाह काने में के। ई। अल्लाह, अल्लाह, ई। तू उधर। ऊ हम अपने बदुले है। नथिवा अपने गड़िया पहिनबू का? मोह नथुथुन बनत हूँ मिथुन। तोसी का मतलब पहिनी चाहे हुए दे, तोसी का मतलब हम पहिनब ना। हाँ, टोटे से नकुरा बोई बजाबू का? तोहरे का बजावे आवत है क्या मोटका माई? देता हूँ ना। हाँ, ला। ले, ले, ले। भाग, भाग अंदर। ए, फतार का।